आहा, कब सजवा सवेरा हुच हुच करी मार। बुढ़िया कहे, बुढ़िया कहे करे, कितना तोरे हुचकी याद निकल अपने मन के हमार जीजा याद करता है। हाँ। याद करत रहे, दिल से याद करत रहे, दिल से। हाँ जीजा, सही का, कितना दिन मुलाकात भरा भय ना। अरे, भाई, लगभग साल हो गई। आज हमार बहुत, आज हम खुश है जीजा, सही बता। अरे, ई का होत बा? जय राम साढ़ू भाई। जय राम। अरे का हम तोर जेठौत है का? हमका देखते मा घुघुट काढ़ ले, टपक के बैठी हो, बतलात हो, गप, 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 गप बैसे। हम सुनत है पछवा। अच्छा, मैं जीजा के बोला ना, हमार जीजा इतना दिन बाद आए हैं, तो हमेशा पीरा परान होए लागत। चपक जलाई के, जीजा के। चपक ले जीजा। बाहर दर्द पीरा कुल भाग गा भाई के। अब लग खेते में से आवत है और देखत है दऊ चढ़ा बाटे और हेरत है मनई, मनई मिलते ही नाहीं बाटन कटवार। अब चलते हम दोनों परानी, चलते गेहूं काटे, ओकरे बाद 10 एक आध बीघा तो एक दिन में गिराइन दे भाई। हाँ, दोनों जने। इतना अच्छा अच्छा चलते रील बनाए बब्बे। का रे? का तो दिन भर बैठे रहत है, रील बनावे, और दिन मोबाइल चलावत रहत है। देखत है, दऊ इतना तेज चढ़ा है, गरजत तड़पत बाटे, और गेहूं वहूं काटे पीटे बा कि नाहीं? हम गेहूं काटे ना जाओ, हमारे तबीयत ऐसे खराब बा, बतावत है, हम जाते गेहूं काटे। तोहर तबीयत खराब बा? और का? मतलब गेहूं कटिए आइ गए, तोहर तबीयत खराब होइ गए? नहीं, सही बात बतावत है, झूठ ना बोलते, हमारे बहुत झूठ ना बोलो, हंस के लेके आवत है, चला। हंस के लेके आवत है, चला, हमरे साथे गेहूं कटावा तू। आवा मामा लाइक तब हम जाब काटे हम। चल। हे, सुनो, सुनो पहले। का? का बताए, बहुत कसम हमारे पेट में पिरात बा, सही बतावत है। चल, संगे चल, गेहूं कटाए दे। ना, हम गेहूं ना काटे, भगवान कसम, हमारे पेट में बहुत पिरात बा यार। चल, ठीक बाटे, जिन कटा। तोहरे पेट में पिरात, जब सुन लेबे, गेहूं काटे के, कौनो काम करे के हो, तब तोहरे दर्द चालू हो जाए। चल, ठीक बाटे, हम चलते मशीन से कटवा देब। समझे तो है ये ना, मशीन से कटवा देब, और बेच बिकी देब, कुल पेला जा घर में बैठ के, तब गुरु आई। जा काटा, काटा कैसे तू बेचबा? जे आए खरीदे ओका पहिले चापब, बाद में तब तोहका चापब, घर में ले आए, घबरा जे तू। बतावा सारे की कुल हमार खेत आटे, का एक दिन आन्ही पानी आइ गे, कुल तो निपुरी गे। कटहू लाए के ना, मशीनिये से पेलवाई दे कुल। का बताई जौन बाटे, ई साला, कुल तो हंसिये से कटाए उटाए ना। अब मशीन, फोन लगाए मशीन वाले के लगे। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, हमारा गेहूं काटे के रहा है कि भाई? अच्छा, अबे कब फंसा है, कब अइबे? अच्छा, 1 घंटा में? अच्छा, ठीक बाटे, ठीक भैया, आ जा, हमारा जौन बाटे काट दिया गेहूं, और जात है घरे, पल्ली उल्ली लेके आवत है, मेहरारू लिया के आवत है, कम से कम गेहूं हो तो बटोरे तो। हाँ, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक बाटे। हाली हाली हम बाहर वाहर ले, काम वाम कैले। का सलुआइन? अरे जीजा, तू आइ गया, फोन ना करा है के? यार, मोला के तुरंते भागा चला है तुझसे। साढ़ू भाई कहाँ हैं? अरे जीजा, भले वो चला गए, वो गहन हमें कहे चला गेहूं काटे, हम गेहूं काटे ना गए, तो भले ना गए जाना। अरे भगवान, ये रास्ता सोचत आवत है, हमरे साढ़ू भाई ना मिले बस। हाँ। तोहरे मारा जान ला, हम मेहरारू कहे जाते कामे, कामे ना कि सर्र दिन तोहरे भाग जावत है। अरे जीजा, बहुत नेक के काम करे है, जानो है ना, ये जान हम तो खूब ढंग से बतिया पिया जाए। हाँ। तोहरे मारा हम जानतू, तोहरे दीदी बेकार है, हमार तोहसे बियाह हो चाहत रहा। दीदी हमरे पहिले से गोबर रही है। तो पहले तू कहाँ रहू ना देखा, तू बम्बई रहत रहू। हाँ, हम बम्बई रहत रही, तोहका जीजा ना हमें देखाए ना रही, हमार दीदी कहे, "जीजा, जीजा के रची देखा दे", देखइबे खइबे ना करिन है। हाँ, जानत हो तू तुमसे बियाह करे हो। हम और तुमसे कितना देर गए बाबा? अरे, उनका होइ गया 2-3 घंटा होइ गया जीजा। अच्छा, ठीक बा। हाँ। ठीक बा, तब हे जीजा, पानी ले आई पी ले। नहीं, पानी जिन लावा। तोहका देखे हमार पियसिया वैसे मर गई। अरे जीजा, आज मोबाइल हमार छेना से बात हो गयो। हाँ, हमार जीजा तो रसगुल्ला खाएन। हे जीजा, हे, हम मैक्रोनी बना ले, ये थोड़ा सा खा के पानी पी ले। तू इसे में लगे बैठी रहा, अच्छा हमार पेट भर गयो एकदम। हाँ, हाँ, सही बात है। हमार परान ठंडा है एकदम देख। अरे जीजा, पूछा जिन, हमारा इतना आज इतना खुश है, का बोले, मेरे पेट में झूठे नखरा बनाए रहे, पिरात रहा है के? कितना बदी? तोसे मिले के हमें, मतलब, उम्मीद रहा ना, तबे हम नखरा बनाए ले रहे। काटे आए तू? नहीं, काटे अकेले गए? अकेले गए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। चले देखी, मशीनी उशीनी आई हुए, अब जाए मेहरारू कह दे, पल्ले उल्ले लेके आई, तब ओकरी बाद कटाई पिटाई। हे जाना था जीजा, तो इतना हमरे हुचकी आवत रहा, कब सजवा सवेरा हुच हुच करी मार। बुढ़िया कहे, बुढ़िया कहे करे, केतना तोरे हुचकी आवत, लेकिन अपने मन के हमार जीजा याद करत है। भाई, हाँ। याद करत रहे, दिल से याद करत रहे, दिल से। हाँ जीजा, सही का, केतना दिन मुलाकात भरा भय ना। अरे भाई, लगभग साल हो गई। आज हमार बहुत, आज हम खुश है जीजा, सही बता। अरे, ई का होत बा? जय राम साढ़ू भाई। जय राम। अरे का हम तोर जेठौत है का? हमका देखते मा घुघुट काढ़ ले, टपक के बैठी हो, बतलात हो गप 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 से। हम सुनत है पछवा। अच्छा, हमार जीजा के बोला ना, हमार जीजा इतना दिन बाद आए हैं, तोहरा हमेशा पीरा परान होए लागत। चपक जलाई के जीजा के। चपक ले जीजा। बाहर दर्द पीरा कुल भाग गा भाई के। अब लग गेहूं कहे काटे के, गेहूं नाई, गऊ काटे। अच्छा, साथे नाई गेहूं है। अच्छा, साढ़ू भाई, बैठ। चपक के बतलात हो। बैठ, साढ़ू भाई, बैठ, बैठ। अच्छा, पानी लेके आई? बैठ। पानी का लेके आओगे? चले खेते में, पल्ली उल्ली लेके। और साढ़ू भाई, सब ठीक बा? खेती कुल बाड़ी? ठीक है, ठाक बात है। तोरी ऐसा साढ़ू मिल जाए तो हमार घर और दुआर बिलाए जाए। का हुआ? साढ़ू भाई कुछ कहा है? ना, कुछ ना, तोका ना कहा था ये। अच्छा, अच्छा, हम सोचे हैं कुछ कहा। अच्छा, हमें कहा है? ना, तू कुछ ना कहे, तो तोका आराम होइ गया ना। अब आवा, चला मशीनिया रोक दे, जौन बटे आराम होइ गया ना, अब चला हंसिया से काट। ए, साढ़ू भाई कहाँ जाइए हो? उनका आही लिया हुए हैं, उनके दीदी ने। हाँ, जीजा सही कहा था। हाँ, चलो, ठीक है ना? हाँ, हाँ, सही कहा। 2-3 दिन लड़कियां हुआ, ये बस और संभारे जाएंगे। हे जानते हैं, हमरे दीदी के नौवा लाग बाटे, हमार जीजा लिया, हमें जाए दा। तोहरे दीदी कुकुर बिलार भाई हैं का, 6 महीने हरदम ओ डिलीवरी होत रहत उनके। अब भाई गए 6 महीने भरा है। तोहरा दीदी जब यहीं आए रहन, कुकुर बिलार भरन, जो चार चार लड़के इकट्ठे देत रहिन है। अब वहीं इनके आठ लड़के बाटे ना, वहीं उनका कमी बाटे। साढ़ू भाई, अगो वर्ल्ड कप आवे वाला बा ना, तो तई अच्छा, अच्छा, क्रिकेट टीम। हाँ, हाँ। हाँ। ना, ना, तू पैदा केहे रहा, तू केहे रहा, कहाँ से महंगाई के जमाना बा ना। अच्छा, रहे दे, ज्यादा बोले के। ज्यादा टिबिर टिबिर बोलत हो। ए साढ़ू भाई, विदाई कह देबा? हैं? कह देबा। हे जीजा, हम चला, हम लिया चला। पहले गेहूं ओहूं कट जाए, ओकर बाद तब आया, तब लिया जाए। अरे साढ़ू भाई, तब तक हमार मेहरारू गड़बड़ा जाए, कैसे हम खाना पानी पाए? जानत है हमार जीजा, तब जाल एकदम झुरा के लकड़ी हो जाए, हमें जाए दा। साढ़ू भाई जाए दे, एक दाएं और जाए दे, ओकर बाद तब अगली बार देखा जाए। ना भाई, जाए ना, ना, हमार गेहूं खेतम में सड़ल बाटे। चल, चल, बोल। पहले गेहूं हे जीजा, हमें लिया चला, हम गेहूं ना काट पाए। संभारा अपन मेहरारू लेके। जब होई जाए तब बता। अच्छा, साढ़ू भाई बतावा, जब तोहार मेहरारू देहे रही, हाँ। का लड़को आए थे, हाँ। तो हमार मेहरारू ना आए रही, संभारे रही। तो हमरे 2 साल में एक दाएं देत है के। तोहरे छठे महीने हम हरदम सराऊ पहुँचे रहा। अच्छा रहा, चिपिर चिपिर बोलक हमरे जीजा, ठीक बा? सड़ुआन जा, तैयार हो जा। हाँ, हाँ, जीजा, जा, तैयार हो जा, चल। पूरा जी जौन बाटे, ये कि निपोरा आके बतावा था। ई निपोरा सालू भाई, अगर मान ला, वो हम जानता है, गलती से मिस्टेक हो गई, अब ऐसा ना हो ना। समझ ना पाए, उस दिन पार्टी रही, पी ले रहे दारू, हाँ। ना तो गड़बड़ा, मिस्टेक हो गई। मतलब तीसरे महीने तू पार्टी करत रहा। गड़बड़ा सालू भाई, बस, ये ना है, सालू भाई। तैयार हो जाते हैं दीदी की है। हैं, जाते दीदी के अपन ख्याल वाला का टाइम वाइम से अच्छी खाना ना खाई ले है। ते का मगरमच्छ सांस गिरावत है रे, जब जाए। अच्छा, जाते हैं, हम बनाए खाई ले भाई। चल जा, जी, अपने दीदी के संभालते हैं। जा, डिलीवरी चली देखी। ए, ए भैया, ए भैया, ए भैया, वो कंप्यूटर मशीन आए, हम अपन कटाए ले, चला अपन कटाए ले। मशीनिया आइबे? हाँ, हाँ भैया। हाँ, हम आपन कटाइ ले। हाँ, आइ जेबे खेतवा में। चलो तब। चला। चला देखी। चला। चला, हम कटाइ दिए आपन। चला, ये चल, इसकी चली, खेतवा में की पार हो चली। हे जीजा, खेतवा में कैसे चला? ना है सड़ुआइन, चल तुम खेतवा में चली, उसे अपन गेहूं दिखाई दे, तोहार वाल देख ले, अपन गेहूं जहाँ कटाए वैसे अच्छा। चला भाई, चली? तोहर कहा करम हाँ, चला पड़े सड़ुआइन। भाई तो। चला मशीनिया आ गई बाटे। हाँ। चला ओका कटवा ले भैया अपना। चलो ठीक बा। हाँ, देखा मशीन आ गई बा। हाँ। भैया हो मशीनिया आई बाटे। हाँ, हाँ, हमार तो कट गयो है भाई, खेतवा कटावे के बाटे। चला कटवा दे भाई। चला। तोरो कटावे बा? हाँ, हमरो कटावे खेतवा। खेतवा? हाँ। अच्छा, चलो। का बोए हो धान? गेहूं। हम तो कही धान। चला कटाई दे। जानता है, एक जने काम में फुर्सत ना बने कि जीजा तोहर साथे बहुत मजा आवत है। वो पियला है, खटेरा हम कौनो मतलब ही ना। ओ यार, कुल खेतवा यार, ये खेतवा तो गिर उर के बात है। यार तो पूरा गिर के बा। यार, वैसे देखा खुरखुरा बा। अरे राजू, मारे कुकुर बिलार सारे कुल इम जौन बाटे, कुल तोड़ डारत हन, वैसे जौन बाटे। चला देखत है, ई कुल गिरे बाटे, यही चला देखी तो। अरे, ये तो गउँवे ही सारे कुकुरे इतना पादी हो गए, आज मिलने सारे में लाठी लाठी मारे बा। चला देखी तो। हाँ, हाँ। आज कुकुरे सारे। अरे राम जी, ई का? ई की है से? ई तो तोहार साड़ी सड़ुआइन है इन। तोहार मेहरिया और तोहार इहे तई जात रहे, जौन बाटे, इहे तई जात रहे वहीं। सउर सम्हारे, सउर सम्हार। चला, अब है तो हम घरा बताई, रुको, पहले पगड़ी बांध ले, अब है तो हम घरा बताई थे। चला।